फरा तो बहुत बढ़िया बनाए हो यार। यका अगर फ्राई कइ दिए होतिउ घी और जीरा का तड़का लगाए के, और बाद में काली मिर्च और नमक पीस के भुरभुराए होतिउ तो और टेस्ट बढ़ जात। अरे जानी थ कुल, लेकिन करी त नहीं। वैसे कौरी दिहन, जीरा के तड़का लगा के सादा नून भुरभुराए दिहन, लई आन खाए लियो। अरे अच्छा, खाए लेबे करब, जौने हाथ तौने साथ, जौने कइ दियो तू। ले आओ, पिंकी आई गई। का भा बहिनी पिंकिया? पापा हो, हमरे स्कूलवा का कुल मास्टरवे रोज हमें खड़ा कइके जलील करत हैं, फीस नाहीं तू जमा कर पावत हो टाइम से। हाँ, नाहीं तो इतना बेइज्जती होत है कि का कही, फीसिया उसिया नाहीं जमा करता है। अब का बोले, प्रैक्टिकल होए वाला है, ना जमा करो। और पापा तो हमें दे दो पैसा, हम ले जाए अपन कुल गतरे गतर जमा कर दियो, फाइल वाइल खरीद ली। कहो पिंकिया के पापा, ई का बोला पढ़कल हो? अरे एग्जाम में जोड़ जाई नंबर, तू ना जानतू ना बोलो। ए बहिनी, अपने स्कूल के सर जी लोग से कह दिहो कि हमरे पापा के धाने कटनी पड़ा है, कटि के आइ गा है, छत पे धान सुखात है, जब बेचिहैं तब फीस दिहैं। और फाइल वाइल कत्ती लइ लियो, कहाँ कितने मिली फाइल वाइल? 200-250 रुपये मिल जाई बहिनी, तो उतना इंतजाम कइ दी। बताओ मम्मी, मने खाली एक जनी हम हई और पढ़ा नहीं पावत है पापा हमें सुतारे, और भाई बहिन होते तो कौन दशा हुअत? हे बहिनी, देखो बापे वापे ताना ना मारियो, नहीं नौकरी चाकरी पाए, नहीं नसीब मरे तो ताना मरबू बाप का। कवन कही तोहरे बियाह हम लारड गवर्नर से कइ पाइबे, हमहू तो नहीं हेर पाई कमासुत दमाद कि कोनो सरकारी नौकरी हेर के तोहार कइ दी, जैसे हमार बाप करे रहे वैसे हमहू तोहार कइ पाइबे। ए बहिनी, जाओ ना, जाओ, हम खाए वाए ली था, ओकरे बाद अब तोहरे फीसी का और का बोले फाइली का इंतजाम कइ दी था। अब केहू से उधार उधार लेके आई था, तब फीसियो दे दिया, हाँ? जाओ। अब जसस बड़ी होई था, तसस पापा के पैसा कमी होत जात है। छोट रहन त इतने आस से राखत रहे। कहो पिंकी के पापा, बिटिया इंटर मा पहुँची गए, 12 महीना पढ़त ही, कल का बियाह गौन करे के रही, तो रुपया पैसा हमरे लोग के लगे हइये ना है, कैसे का करा जाई भला भाई? अब के जमाना में तो कुछ नाहीं तो कम से कम 6-7 लाख के टेंटवे के सामान का होइ जात है, खाना पानी, और बोले, का बोलत है, बफरवा सिस्टम में लाग जात है। अरे चलो, कौनो बात ना है, बिटिया अपने अपने भाग से आवत ही। हे पिंकिया पापा, हम तो यह कही था ना कि अब लड़कन बच्चन का आशा छोड़ दियो। बिटिया पहुँच गए बा इंटर मा, और बेटवा ओटवा के चक्कर में यहीं जावा जाई बिलाए। हमें तो नाहीं लागत, अब हम आशा छोड़ दिए है कि अब हमरे लड़के वाले होइहैं आगे। देखो तोहरो 46-47 साल उम्र होइगा है, कुछ नाहीं तो 40-40 के तो हमहू होब ना। हाँ। तब वह कही थी कि ना हुए, चलो खेती बाड़ी कुल बिटिया नाव कइ दिया जाए। काहे से देखो सो हमहू रही थे बेराम, और जिंदगी के कौनो भरोसा नाहीं है, कब के का होइ जाए। तो कम से कम भला भाई अपने बिटिया नाव रही तो निश्चिंत होइके मरा जाई। वह कुल हमरे दिमाग में चक्कर खात है। चलो ना, चलो वैसे बिहान बिटिया नाव लिखियो दियो, और का बोला वही फाइलियो वाइलियो खरीद दियो, वही जोटे फीसियो उसियो का दे दियो। का बोला कुछ तड़ी तापड़ी नाहीं रहा, अपने बूढ़े दियल पाए रहन जौन थोड़ बहुत, चलो ना वह टार दी, गोड़े पाए लगतू है, वह टार दी तो बिटियावा कई बियामत होइ जाई भला भाई ना, रहा जो कैसे उधार मांगे जाबो। हमार पहलवा जो बेच दिया बोई, तो कुछ नाहीं तो एका जान लियो, 2-2.5 हजार रुपया तो जरूर मिल जाई, और उतने ओकर फीसिया जमा करे खाए। नहीं यार, हमरे अम्मा के दिहल चीन हून ना बेचो तू। अरे तो कहाँ हम भला बा, हमहू चाही था पाव पर्टी बचा रही जा, बेची ना जा, लेकिन अब मजबूरी में अम्मा का तो कामे आई जौन दिया ही। नहीं, रही दियो, गहना गुरिया ना उजारो, छुच्छा मेहरारू नाहीं नीक लगती। रही बात खेती बाड़ी का, तो बिटिया के नाव कइ देखा। अच्छा तो झट्टे से तू खाई लो ना, खाई लो, हम जाई बहिनी से कही दी, तैयार हुए। और चलो चली, नहीं जिंदगी के कोनो ठिकाना ना है, तोहरे भाई होन के पूत पैदा वहाँ मरी जावा जाई, बस लई यहाँ कुल। और का, बिटिया अपने लोग का वैसे रह जाई। तब वह तो हमरे कहाँ इतना आमदनी है, कैसो कैसो हमरे दुई परानी देखो गरीबी काटी था, न घर में सुतारे कोनो आमद है कि चलो कोनो ओर से पैसा बरसत हुआ है, तो कम से कम जौन छुछे पतरे भला भा जौन कुछ है, काहे ना बिटिया नाव कइ दिए। हाँ यार, तू है बतिया बार बार ना गोधो, हम फरवा खाए दो, पनिया धई जाओ और जाओ बिट्टी से कह दो तैयार हुए। जात है। हाँ, जब दयू हमें दिया हाँ तो हम अपने बिटिया बेटा रोक दिया। अरे, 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 ई का हो देवरू? अरे, ई कहाँ फैमिली लिया के लेके चले हो? अरे, उ भौजी, हम जात हई ना, यह बिटिया फीस उस जमा करे खाए, और का बोले, एकर फाइल वाइल लेखा प्रैक्टिकल है। और तब के तू जानत ही जीजी कि हमरो उतर तबियत नाहीं ठीक रहत है, कबो हाथ पिराई, कबो गोड़ पिराई, कबो करिया पिराई, कबो मूड़ पिराई, कुछ ना कुछ पिराते है देहिया। तो का बोले जीजी, अब जब रोगहा शरीर होइगा, रोगहा देही होइगा, हरदम पिराते है। तो अब यह सोची था कि अब लड़का बच्चा का आशा छोड़ दिया है, बिटिया इंटर में बा, अब अगोरब तो जीजी बहुत, अब अगोरी अगोरी का खुल का कही था, अब होए होए का आशा नाहीं है हमरे। तो यह सोचत रहन जाए बिटिया नाव कइ दी। अरे बाप रे बाप, अरे दादा, ई मने ई लड़का बच्चा का आशा मनो नाई है, चलो कौनो बात नाई है। अबहीं जवान जवान दोनों जने लागत हो। अब आजू से बिटिया नाव करे जात हो, जौने से वो अपने मन का होइ जा। अरे तोहरे लोग के अकिल बुद्ध का काव का है। अच्छा चलो, चलो हुआँ खटिया बैठो, तब अस्थिलाई में बतवाई तोहरे लोग से। आओ झट से। बताओ ले, इनके खाली बिटिया बताए जात है, बिटिया के लिखा है। लिखे तो ना देब चाहे जवन हुए। आओ लपक के जल्दी से। आओ हो, तनी भर सुन ली भौजी का, ना कहिए कि देवर होई के जौन कहन तौन सुनिन नाई। चली चलो, खटियावा तक बोलाए ही। चलो, पीछे में है, आई था। आ बहिनी पिंकिया। चलो मम्मी, हमहू तोरे पीछे में है, आई था। आओ, आओ, आओ देवरू, आओ हो देवरान, तू बैठो। और बैठ रे बहिनी पिंकिया, तू बैठ। हाँ जीजी, का कहबे हो? तनिक जल्दी कहो, नाहीं तो हमरे लोग के देर होइ जाई। हाँ भौजी, बजरियो जाए खाए। अरे बाजार वाजार छोड़ो, जानो, बुद्धिमानी बात कही था, वका सुनो ध्यान से। मने ई बताओ कि जात होही लागे से बिटियावा के लिखाए तोहरे लोग, कल का बिटियावा अपने मन का होई जाए, कौनो लड़का से यार प्यार कई का लव मैरिज बियाह कई लिया, अंगूठा देखा के तोहरे लोग का जाग लवंडा के साथे रहे लागे, नाव तो एकरे कुल रहबे करी, बढ़िया फर्स्ट क्लास रूम लइके, और एका लड़का सिखाई दे कि माई दादा के अपने ना राखो लगे, हम आपन माई दादा राखब, तब का करबो? डफला बजैबो कि डफली? सोचो ई। अरे हमार बिटिया समझदार ही, ऐसन नाई करी। अरे उ हर महतारी बाप अपने कनवा के काना नाई कहत, जब मुड़ो पर जाई ना तब जानबो। हम ही भरी जवनिया मा बिटिया के लिख दी, बिटिया के लिख दी। प्यार आन्हर हुआ था जाने हो, प्यार के आगे माई दादा नाई मिठाई हैं। जीजी तहार बात हम मानित है, इहो बतिया सही है। लेकिन तो हमार बिटिया अब ऐसा देखो इंटर कइ ली, ओकरे बाद एका घर से बीए उए करइबे, इम्तिहान देवा, पिंकी के पापा लेके जाबे करिए, तो हमार बिटिया आखिर बिगड़ी कब? हाँ, एका बिगड़े के दउए नहीं मिली। हमरे मरद का कमाई धमाई कुछ है ना है, खेती किसानी करत हैं, कहूँ बहुत हवाई फवाई में तो उड़ित ना है कि बिटिया बिगड़ जाई। अच्छा सुनो सुनो, यहाँ तो वकील लगाई लियो, चलो कौनो बात नहीं है, लेकिन ई बताओ, काल का तू अपने बिटिया के दई देबू, हैं? और दमाद आई यहीं बस के रही, तो कहो खरहरी भैया तू हमार देवर हो, तुहाँ समझाई, इन्हें का समझाई, या का समझिया, इन्हें जौन समझे क है, अपन अकिल बहुत लगावत ही। हमार सवाल तुहसे है, हम तुहाँ समझाइत है, कहित है कि भैया ई बताओ कि जैसे देखो, माई दादा एक्के हुआ, वही कोखे से हमरो मर्द जन्मल रहे, वही कोखे से भैया तुहूँ जन्मा रहो, ठीक है? हाँ? तो तोहार अम्मा बापा मने बाप महतारी मरी मरी खून पसीना जारी जारी ई घर दुआर बनवाए हैं, हाँ? तन पेट काट काट एक एक रुपया जुहाए जुहाए, ऐसा नाई करे केहू, हाँ? तोहरे ही लोग कथी। अब खेती बाड़ी जौन बपंसी अपने सनातनी चलाया है पुरखा पुरनिया का दर बदर, दर बदर, दर बदर चले दिए चाहिए का? तो तू बिटियावा के दे देबो, तो एकर मर्दा के ही राज रजी अपने बापे महतारी के लड़कवा बोलाए लाई, तो कहो देवरू, और करिया ललकी नास भई तोरे अकिल नाई है। ई बताओ कि हमरे सास ससुर के बनावे पर राज रजे केहू और? खरहरी भैया तू बताओ, तोहरो बाप महतारी हुआ, ठीक है, हमार तो खैर सास हुआ। तोहरे बाप महतारी के धन पर आ केहू और राज रजी, तो बताओ तोहरे माई दादा के ऊपर का बीती भैया? मने केहू के धरता रहे का कि अपन तन पेट काट के अपन शौक सिंगारे में से बचाई के दोनों जने करे रहे अतना? बस चुट्ट से केहू के बेटवा का नाम लिख दियो के वाक राज रजाए। हे भाई, जिज्जी के है बेटवा, हाँ, तो इनके बहुत कानून आवत है। अब्बा जब इनहू बिटिया होत ना, तो ऐसा ना सोचती, इनहू अपने बिटिया को लिखती। सही, सही, सही बात है, करे बड़की माई। अब्बा तोरे बिटिया होत ना, तो हमें लिख देते का था? अरे बहिनी, तू तो चुपाई मारे रहो, बिटिया हो। हाँ, सुनो, कही था कि हमरे अगर बिटिया होती, तो पक्का है कि हम कुल बिटियन का बरोबर बरोबर दी। लेकिन जब यही घरा में केहू के बेटवे है, केहू के बिटिया ही, तो भैया अपने घर का धन बपंसी, सास ससुर के मेहनत का कमाई अपने ही घर में रह जाए। केहू के धरता नाय बनावे चाही कि केहू गुजरवा के राज रजाए ठू पूत पैदा कइके पाए जा आधा धन। अब हमें तो यह लागत है कि तोहरे दोनों जने से ज्यादा किस्मत वाला तो ते हुई, जे पूत पैदा कइके मौज करत हुई हैं, और छक्का छोड़ के देने वाला जब भी देता देता छाप पर फाड़ के पाए जइहें तोहरे लोग का पूरा धन, मौज करिहें तकर बाप महतारी। और भैया हो, अगर नाई अपने बिटिया के नाव लिखबो, हमरे बेटवा के नाव लिख दियबो, तो एका जान लियो, जिंदगी भर हमार बेटवा तोहरे लोग कहानी पूछी, दुखे बेरामे, दर दवाई, गाड़ी घोड़ा बांध के अस्पताले लइ जाए, कुल करी बाबू। जतना अपने महतारी बाप के करी ना, पढ़ा लिखा विचार है, वतने सोची कि जब धन दौलत दिए हैं हमार चाचा चाची, तो काहे ना कौन कर करी, बरोबर करी बाबू। अब बपो महतारी कोनो मने वैसन तो नाई है कि रोकी है, हमरे लोग भला रोका, वका झिनकुआ का कि तोहरे लोग का सेवा ना करा, गलत चीज नाई सिखाई। अब भैया दम दम तक भरोसा नाई है, तोहरा ही दुई परानी का बुराई अपने महतारी बापे से आड़े आड़े करी हरदम। और बेटउआ नाई करी, हमरे बेटउआ के लिख देबो, और हमरे दुई परानी कुछ बुराई झिनकुआ के सामने अगर तोहरे लोग का करब, तो तुरंते डांटी, कही मने धन दौलत दिए ही किया परी तोहरे लोग के, जौन बुराई करत हो। बहुत फर्क है भैया जमीन आसमान का। पहिले देखो पुरखा पुरनिया रहत रहे, घर का धन घर ही में रह जा, अगर केहू के वह पीढ़ी में बिटिये ही, तो वन्हे न दई के, तेका देत रहे जेकरे बेटवे रहत रहे। पुरखा पुरनिया के सोचो, वनसे सीखो, धन बहरिया नाई जाए पावत रहा। अब हमें भैया जौन समझाओ कहा समझाए दिए ना, तोहरे लोग जानो, और हम काव कही, काव कहत हो, हाँ? ना लिखी बिटिया के नाव तब? अरे चुप रहो तू, चलो हर हमरे लगे आओ तो बताई। आओ हाली आओ, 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 जरूरी चीज बताई तुहाँ। हाँ, हाँ, चलो पीछे में है। अरे हो, देख रे बहिनी, दोनों परानी गए हो सलाह लेत हाँ। देखे बहिनी, आहि रे दादा, जान परा केतना बुरा हम बात कहि दिहन। अच्छा बोल बहिनी, कि जब घर का धन घरे में रहि जाई, तो जिंदगी भर ही तोर भइवा तोका आनी पूछी, नैहरो बना रही। कौनो बेजा कहन बहिनी तोरे महतारी से जौन भागी तुनु का दोनों परानी? नाही बड़की माई, कुछ नहीं गलत कहे हो। अच्छा बहिनी, हम मतलब मानत है, जानत है कि नाही? अरे बड़की माई, अपने मम्मी से ढेर तुहाँ मोहाइत है, बड़के पापा को मोहाइत है। तो बता बहिनी, अच्छा समझदारी काम किहन है कि ना किहन है? या कौनो बतिया हमार कौनो पॉइंट या अगर कौनो ओर से गलत लाग हो तो बताओ। हमें तो नाहीं गलत लाग। तो हे बहिनी, ऐसन करो ना, वो तोर माई दादा बतुआत है, जाता समझाई दे। पढ़ी लिखी है वो बच्चा, विचार है, हैं? केन तू समझाओ तो समझ ही जाए। ठीक है बड़की माई, हम जात है समझाई था। हे बहिनी है, तू कह दियो ना कि जो तो हमरे बड़के पापा और बड़के अम्मा के नाई देबू धन, तो हम जहर खाई है। मने सही सही जहर वहर ना खाओ, खाली ऐसे डरवायो। हाँ, हाँ, ठीक है, कह दियो। हमें तो कुछ समझ में नाय आवत है जीजी खेला। अरे यार, तो वह तो कही था, बहुरानी हो, भौजी के बात में हमरे ना आयो का कह दी था। उ दिना तो भुलाई गयू, जब हम सुपरवा पियलम पियल, पियलम पियल लीलत रहन, और फेफड़वा गुर्दवा कुल हमार सड़े लाग रहा, अब अस्पतालों में बंद रहन, बंद का मने भर्ती रहन, तो चवन्नी मांगे ना दिहे रहे, मर के जिया रहन यार। अजा भला भा के मांगे रहा? मंगला रहे तू ददई, हम तो नाई मांगे मांगे किनारे गए रहन। दयू का सुमिर दिहे रहन कि बचाए पाओ तो बचाओ, और गलती तो तोहरो रहा, बकर बकर चबात रहो करर करर। अरे हाँ यार, दिमागवा से हट गया। मांगे ना रहन, लेकिन जानत रहे भैवा भर्ती है, तौन पूछिन नाई कि लाओ दई दिया, हाल चाल जान ली। जौन हमरे लोग का होई जाई, दयू मालिक हाँ, ठीक है? चल के अपने बिटिया के नाव लिखी था, बहुत ज्यादा सोचे विचार नाई। हाँ, ये तो कही था, बिटिया के नाव लिख दियो, या कान से सुनो, कान से निकालो बात सबका। हे अम्मा, कहा थी ना बड़की माई कि जाओ कह दियो अपने पापा मम्मी से कि हम जहर खा के मरी जाब, जो तो उनके नाव लाई लिख देबो। वाले। देखियो हो, सोचत ही हमरे बेटउआ के नाव लिख दिया। काहे उनके बेटउआ के नाव लिखी? हम अपने बिटिया के नाव लिखब। हम तो कही थे पिंकी के पापा अब देर ना करो, निकरिन दियो। हाँ, और दोबारा भौजी सन करिए बोलाई है तब ताको ना बाहर। आओ तब आओ, आओ रे बिट्टी। चलो पापा पीछे में आई। का हुआ, का सोचो समझो तोहरे तीनों जने? भौजी हो, हम ना मनबे, हम भाई अपने बिटिया के लिखब। अब जीजी देख लियो, हमार तो यह सलाह रहा कि हम तो जुरतिन जात रहन, अपनी मर्दे कहे पहिए हम तोहरे लग तक चली आए, हम आवा ना चाहत रहन फिर दोबारा तोहरे लगा। यानी ही कहे कि अरे ना चलो भौजी बताए दो इतना, चलो हो चलो ना कचहरिया बंद हो जाई। चल बेटी चल चल चल। हाँ पापा आओ। अब ऐसा काम नाई चली, अब लागत है हमें बूढ़े से कहे के परी। हो देखो, आज इनके अगर अगवा पूत हुअत तो हमरे नाई खलत। चलो अपने पुतवा के नू पाए जाती, अपने पुतवा के हमहू पाए जाई। लेकिन हो लियो दादा, हमरे सास ससुर जान परत है कि इनके समधी समधिन के धरता रहे जौन अपन बनावल घर दुआर खेती बारी कुल दई दिया। चली थम्मस कही अब। वह देखो, जैसे बर्थ भिड़ाए तैसे मोटकी दिखाए परी, जैसे पहले ना भिड़ा पाए रही अपना। अरे भला भाई, हम जानी अम्मा ये हरिया हैं, तू हो। हे, लेकिन तो का भाई, इनसे नहीं बताए जरूरी है मरद हुआ हमार। अम्मोस कहा, बेनहोस कहा। आई गयो, कौनो बतिये लइके तू हमरे लगे आए होबू, तहार यह काम है। आ का भला भाई बगले खड़ा होते कुफार बोला था। सुनो ई, अरे कुछ जानी पाया है, हैं? अरे तोहरे छोटके भैया हो, आपन मेहरारू लिहे बिटियन लिहे जात है, बिटियन नाव करे कुल। यही गौवा मा तू मुँह देखावे लायक नाई रहबो। जवन खेत जोत्यो, तवन खेते मा गाँव गढ़ी के फरसा कुदार चली। अपने बपंसिक जमीनी मा जानत हो, कियन बेच दे गौवा वाला, तो ही गाँव गढ़ी मनई खरीद के, जोतिहे ट्रैक्टर या लइके तो जान परी तोहरे सीनप चलावत है फार। अब शर्म से झुक जाबो, मुँह देखावे लायक ना गौवा में रहबो, सब मजा ली है। बड़ा चले रहे 10 बीघा, 50 बीघा के जोतार बने, आधा होई गए। अरे नाच तो भाई के धन का कौन लालिच है, हैं? उनका हुए चाहे वह गाँव घड़ी के बेच दे, चाहे अपने दमादे के लिख दे। दोनों में नाई कली रही का जान लियो, दमदक लिख दिए, दमदा के ही पटीदार बन के रही, तब वो मजा ली है गाँव भर। और जो तो गाँव गढ़ी बेच बिकिन के लई जा कहूँ बस यही है, तो इहो जान लियो कि गाँव में मनई हंसी है, जाने कि चला गए बपंसी धन बेच दिस, गौवा के कुल, उखिलवे जोतत खात हैं बभने खेत। अच्छा तू चली जाओ, जौन कह दियो हम सुन लिहन, जाने हो उनका हिस्सा हैसियत हो, जौन आपन पहिए चाहे बेचे बिकने, चाहे दमादे दिए, चाहे अपने सास ससुर समधी जका मन कहे त्यका दिन भाग जो मोटकी दिमाग ना खराब कर बता देत है। अब भागो, तू कथू लाग नाई हो। मोटकी, सबर नाई है, आने के धन का लालिच करत ही। एका नाई सोचत ही कि जौन अपने है, बहुत है। सारे का नून रोटी खाए लो, आने के धन का कौन लालिच? चली हम भाई से फौजदारी करी, मारू करी, हमें दे दियो। इतना हम नाई नीच हई। जका मन कहे तेका बस सार दिया लुटावा, हमें का? जब हमें कुछ समझिए तब तो दी, हाँ? एका मोटकी कह दाई समझाए, जस नेस तस बरकत, लेकिन ई मोटकी नाई समझी। सबसे बढ़िया यह आइडिया है, डेमो करान ही मिलाइ दी। अब लल्लान कल्लान भुखान इनका बिटिया जैसे पहुँचे लिया, बड़की अम्मा निकारो खाना, बड़े जोर भुखान है। 12 महीना पड़त ही जान पर बेदहा लागी। मिलाइ दी थे डेमो करान, आज पी के सुलंठ ही जइहैं, बेहोश होई परी रहिहैं। हाँ, अब मजा आया, खूब चटकार रही चटनी, चाटे चटनी। 24 घंटा के अंदर बेहोश भई परी रहिहैं, केहू न जान पाए कैसे मरी। अब लाई जाई दई दी, ले ली ने उनका बिटिया। अब ना रही बांस, ना बजी बांसुरी। हो देख, हमरे खानदाने बपंसी धन चला जाए हर बार। हाथ पैर दर्द करे लाग, पैदल स्कूल से आन, भुखियो नाई है आज, मूड़ चकराए लाग घामे मायन। सोची था लाओ सूत जाई थोड़े देर। या बहिनी पिंकी, आज नाई कहियो कटुआ बड़की अम्मा खाना लाओ। हाँ? रोज मांगत रहिउ, चिल्ला के भुखानी रहा करत रहिउ। हुआँ रोटवे पर रहो तैसे कहो, "ए बड़की माई खाना निकालो, भूख लागा, आइ गए स्कूल से।" आज नाई बोलाई बहिनी, अपने परोसलान हले खाई लियो, लियो। ओहो, बड़की माई, हमरे आज तनिको भूख नाई है, नाई तो अब तक तुहो बोलाए होइत कि बड़की माई खाना, बड़की माई खाना। हथवा पैरवा दर्द हुआ था, धूप में आन, सरा वरा चकरात है, जान परत है कि उल्टी हो जाए, हम जाइत है लेटे थोड़े देर, भूख उख तनिको नाई है। ये तोरे झटुअर बिटिया के, कुकुरे बिलारी कहूँ फेंक दी, खाइ ले बेचारे मर जा, पाप लागी। अरे बहिनी, रोज भुखानी रहत रहे, आज लई आई, एक्करे खाइ लियो, इसे मने उहे दलिया पी लियो, खा लियो, तरकारिया खाइ लियो, रोटिया भतवा रहाई दियो, तनिक चटकार बना है ना, सवाद ले लियो चट्टा चट्टा। कह दाई कही बड़की माई, "ले जाओ, ले जाओ, ले जाओ, जाओ, तोप ओप के धई दियो, जब सूत के उठब तब खाइए।" हो देखा, चली तोप के धई दी, बस कौनो ओर से आवे हमरे झिनकुआ खाइ ले, मर जा बेचारा। लाओ दादा, उठा ली थरिया हम। ले जाओ बड़की माई, हम उठंगा दियो। थका लाग है। तो बहिनी नाई खाबू? अरे बाप कहे नाई कही नाई खाब। लाओ दादा, लिए जाई, जाको राखे साइयाँ मार सकिया ना कुआए। आज इनके भुखिए नाई है। जाए कहूँ खनिका गाड़ दी नाई, गाय भैंस मर जइहैं। तहाँ तो पता चली कि के जहर दे दीस। का हो बहिनी पिंकिया? का हो बच्चा, कुछ दिख है का? अरे मम्मी, तुहाँ कब से हेरत रहन, का नहीं कहाँ तू रही हुआ? स्कूल से आन तब से तुहाँ देखे नाई। अरे बहिनी, वहरिया हम चली गए हैं, तनी भर माटी काढ़े चिकनी हुए बगिया कुआर। वह डहरिया थोड़े फूट गया रहा, कहन ला छोप छाप दी। देख मम्मी, हमरे बुखार तो नाई है, हमार मुड़ा उड़ा कान का दर्द होत है। अरे हाँ बहिनी, बहुत तेज बुखार तोहरे चढ़ा है हो, बथा था पूरा बरत बा। खाना वाना नाई खायो बहिनी? नहीं मम्मी, भूख नाई लागे, खाना वाना नाई खाब। घामे घामे आन मूड़ पिराए लाग। अच्छा, अब हम तोहरे पापा दवाई मंगा दी था, हैरासा का। हाँ, हैरासा चढ़ी गया तोहरे। रुक जाओ, जाई उठ के कह दी ले हाँ। हाँ मम्मी, भाग अच्छा लेटी। थोड़ी देर कमरों में परी रहना, बंगना में लेटी। जा कह दे पापा लाई आवा दवाइया। दादा, लड़कन बच्चन के कुछ हो जाता तो आपन जीव नाई लागत। बताओ, हमरे बच्चे के तबीयत ये खराब होइगा। जाए कह दी दादा, लावे दवाई झट से खियाए बिटिया। बताओ ले, हियाँ जहरवो खवावे चलन तो एकर बिटिया नाई खाइस खाना आज। मरी गए होत, पुटुक गए होत, छुट्टी मिल जात। देखो, कैसे माई धिया बैठी, ए मोरी मैया, जात ही दौरी भतारिया लगिया। अंगना में सूती इनका बिटिया रानी। मनो बखरा नहीं गुजरो। बताओ ले हाल, सोचे रहन दई देब जहर पुटुक जइहें, साफ हो जाई रास्ता। हो, छुईस नाई अंजा। अब यस काम नाई बनी। कुल गुण लगाए डारेन, अब चली था अम्मा लगे। जालिक बूढ़े सपने नाई कहा। और कौनो ओर से रास्ता हमार ना निकला, तब तक हमें कली नाई रही। अरे ये हलिया, पूरा अलंग हेरी डारेन अम्मा, हिया केरे पेड़ एक तरह छाती हो। अरे हे अम्मा, अरे कुछ जानी पायो कि नाई? अरे देवरू लइका देवरानी का, अब अपने बिटिया का लइका जात रहे लिखावा है, ओकरे ना खेती बाड़ी घर दुआर करे। अरे बाप रे बाप, ई तो बड़ा वैसन खबर सुनाए पतोहिया। मने अभी हमरे जीता है, और जात है यहर वहर करे हमार धन हो। मने बुढ़वा मर्दा हमार जिंदगी भर कमा, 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 तन पेट काट, काट हमरे दोनों परानी आज या जो है भाई की, घर द्वार कुल मने बताओ रे, खेती बाड़ी सब कुछ, साम बिस्तुर राखे है। ऐसन फैशन में कहूँ चमन्नी झोंके नाई, हुआँ मेहरारू जुल्फी कटाए ऐश करावत है, जात है हमार धन यहर वहर करे, अपना कमाए उड़ावे चाहे जवन खाए। हमरे में ई मेर हक नाई है। मने बताओ, हो देखो दादा, हम आपन तना पेटवा काट काट 10 ठो मेहरारून मा, मनई मा, हमरे कौनो चीज सुतारिया देही में रहत नाई रहा। जानियो, कैसे कही हम, कौनो कौनो हिसाबन हम लड़कन बालन कत्ती बचाए रहन। मने अब वनहु पेटवा हुआ तोहरे हइये है, तो दोनों जने बराबर दीत। हो देखो, अभी हमरे जीता हमरे नाव कुल है, तो वो कैसे जात ही अपने बिटिया नाव करे? अरे अम्मा, अभी तोहरे नाव है, तब कैसे बजाती है दादा, लबलबानी है आजू से। अरे वो दिन गिनत ही कब बुढ़िया मरा, हम बेची बिकनी कुल। सोचती होई पाई पाई बेच दी, ऐस करी बिटिया के लइका, हाँ? मने ई हम धरता रहन कि हमार मर्दा धरता रहा हो कि हमरे धन राज रची हैं। तू जैसे पैदा करे वनहु पैदा करती, आधा आधा लई लेती, दोनों जने खुशी मना गया, भैया हमरे नाव है, अइया नहीं कब ढाका से मुँह बावत ही। वह तो हमहू कही था अम्मा, मने तू खुदे सोचो ही गौवा गढ़ियों मनइयन का बेच दी है जहिया, और कुल मिला अपने खेतवा में ट्रैक्टरवा चलाई हैं और जोती हैं खाई हैं, सोचो ऊपरा का बीती। अरे मारे शर्म के मुँह लुकवा घूमे के परी हमरे लोग का। हाँ दादा, हमरे खेत तो हमरे ही गाँव मनई जोती हैं, पर तो हमरे ऊपर तो हम, हाँ सही बात है, जान परी के भाला लेके कोचा था हम। आ दादा, हम ई ना करब, हम कतई ना करब। हम जब अपन सी, जब पैदा करे ही घर का वारिस तेका दई देब दादा, वारिस हुए, का निकाले का हमार धन जाई? बताओ ले हाल। हाँ, चली हम दइ दी उनके बिटिया का और लइ जाए, उनका बिटिया अपने मर्दे के साथे ऐश कराए हमरे धन पर। अबे अम्मा, तू ही जानो, अब हम का बताई, हम तो ऐसे ऐसे सुनेन, कहन लाओ अम्मा से कही। नाहीं नीक करियो बच्चा, मने हमरे जीते उ लबलबानी बा हो, बस चले तो बड़ी चुप्पिन देखात ही, नटिया दाबि के लइ ले हमसे। अरे अम्मा, अब हम का कही, अब हम जौन कहे के रहा कहि दिहन ना अम्मा, हम जात हई कामे। और देखो हमार नाव ना लगाओ गाओ। अरे नाहीं पतोहिया, काहे तोर नाव लगाई, मने त कौनो बेजा कहत है का? आज तोरे बिटिया होत, उनहू बिटिया होत, तो चलो चारों छौ नाव कइ दीत। अब जब तोरे बेटवा है पतोहिया, तो हम धना अपने हर वहर नाहीं जाए दियब, निश्चिंत रहो। मने हो देखो, हमरे मौसी के मौसी एक जनी रही, अब बताओ, उनके खाली बिटिये बिटिये रही, और तौन वो अपने घर ही में धन राख के बिटियन का धन नाहीं दिही कि घर का धन घर ही में रहि जाए। हम पुरान मनई होई, कतई ना दियब। ठीक है अम्मा ना, तो जाए हम नारा पानी कइ दी दादा, नहीं झिनको पापा कौन से आई है तो हम बोले हैं अम्मा, जाओ जाओ करो समारो। गठाई लिहन अम्मा तो बात मानी, और का नाहीं मानत रहा तो अम्मा तो मानी। मने काहे ना अम्मा माने दादा, इनका मरद खून पसीना जाए जाए जिंदगी में कमा कुल करे हैं, केहू कास कर खाती। अरे दादा, जौन जौन बात सुनो, कोरकट्टिनिया मरखट्टिनिया तो उहो पैदा कइले होत बेटवा, किया कहे रहा, अगर धन हमार लिया रहा, हम तो अपने जीता ना दियब। हे पतोहिया, जब से त बताए है ना, तब से हमरे ई रात भर नींद नाहीं आवत है। हम तो कहित है, यही लगारे, यही लगारे चल हम तोका लिख पढ़ दी ना। हम भाई आपन धना बाहरे नाहीं जाए देब, चाहे जौन हुए। जवन इनका भतार कमाए हुआ, वही पहिया आस करा। तब चला अम्मा, झोरा झंडी लेहला है, यही लगारे लिखिन दियो, का करे खाए। हाँ, तो वह तो कहित है। चल, चल पैदल चली। हे जीजी, हे, कहाँ जात हो अम्मा के साथे? कौनो बजारे उजारे पर का? अरे अब का कौनो बजारे पर, तू नाहीं जानती कहाँ बजार लागत है? सोरा बजार तो कहीं नाहीं जात, कौनो बजारे पर। जब कई उठू रहा तब कह जात है कौनो बजारे पर। जाइत है वही बजरिया में और कहाँ? तो कहा रे दिहू, जब चलन हमरे लोग। हे अम्मा, तब रुक जाओ ना, जाई हमहू अपन बैगवा लइ आई, वही बिटिया को लेखा का बोला फाइल साइल और एकर ऊ है, का बोला ढेकाल कान का बोला इम्तिहान नंबरवा मरवा हम जोड़ जाई अम्मा ना। और चलो वैसे एक दुइ चीज और घटत है लइ ली। या बहिनी, जब बैगवा उठा ला तो साथा मिला है, साथे चला चलल जाई। जात है। हे अम्मा, जब सथवा जइहे तब कैसे कमवा बनी? हे हाँ पतोहिया, हमरे दिमाग को सुतरी। अच्छा रुक, रुक, रुक। हे सुनो, ई जौन बहुत बजरासी हुए हरिया मुहा करो। हाँ अम्मा का? अरे कहाँ का जवान जुहानी साथे लइके घुमावती है, वो का घुमावे के समय है? हैं? भतारे से मंगा लिहो अपने। और हमरे लोग अबही जाब दाइन तर बाबू घरे बैठब थोड़े दिया। और लेवंडे वंडे उनके घर में जवान जवान है, को देख लिहे, पटाए लिहे, बस रहि जाबू। चुपाई मार के अपन बैठी रहो जाओ घर में, अपने भतारे के लइ लियो, तीनों जनी चली जाओ, जाने हो? और हमरे लोग जाई थे रुका तकावत जाब कुलवर। चल बट पतोहिया चल। आओ अम्मा, आओ चली था। हाँ बहिनी सुनी, आओ चली ना, आओ चली, चलो तोहरे पापा से कह दी, चलो ना वो हो वह चौराहा बस लइ आवा, जान के लोग बर बाजार करिहैं, नाहीं लइ जाई ना लइ जा, तार से मना तो लेबे करब, चलो। वह तो हमहू सोची था मम्मी, जब साथे नाहीं लइ गई तो कौन जरूरी है लटक लिया जाए, चलो पापा के लइके। अरे ई पतोहिया हे दे नतिया गढ़ावा किनरवा है, लाला है, घरे जा, घरे जा, घरे जा, घरे जा। ओ देखो दादा, ई दादा रे दादा। आजी, मछरी देखी था। अरे बाबू, जबाक, जबाक जा, घरे जा। ए जात है तोहरे अम्मा के लइका, तुहाँ कत्ती बाहर से टाफी लइ आई, कुरकुरे लइ आई, घरे भाग जा, नहीं सरक वरक जाई, गोड़ वोड़ गिर जाबो गढ़ा म। जा रे लाला, जा, जा, जा बाबू, जा, जा, घरे भाग जा। अब गढ़ा वढ़ा किनारे नाहीं मछरी वछरी देखा जात। अब हमरे लोग ना देखित, गोड़ सरक जात, बुड़ जाते वहीं, तब का होत हमार पुतऊ? अच्छा हे आजी, अब हम गढ़ा किनारे कब्बो नाहीं आए, हम कत्ती करकरे लइ आयो। हाँ, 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 करकरे लइ आए, चवामीन लइ आए अपने नतिया कत्ती, खवाई। जा, घरे भाग जा। ऐसे किनारे कहीं चला जाए तो रे आजी। हाँ, हाँ बाबू, किनारे कहीं जाए, किनारे कहीं जाए। चल रे पतोहिया, चल, देर ना कर। हाँ अम्मा, आओ। चल पतोहिया, पहुँच गए घरे, जीव निश्चिंत होइ गए। जानो गंगा नहाए लिहन। मने बताओ ले, उन्हा हम दई दीत। माई छुअल धिया खाए घर का पाप घर में रह जाए। हाँ, चली हमहू पाप का भागीदार बनी। कई दिहन तोरे नाव बैनामा, निश्चिंत होइ गए। हाँ अम्मा, तब का। अरे, ई का निरहू माई बतुआ जात रही मोटका पतोहिया से? हम्मे लागत है कुल लिख पढ़ दिही। अरे ललका भौजी, कौने ओर चली? अरे बाप रे बाप, टोकहर दिहन हम तो। अरे कौनो बात नाहीं है भैया, कौनो बहुत बड़े कामे नाहीं जाइत है जौन टोकहर दिहो। यह जात रहन बिटियावा का स्कूल कई का सहिया हुआ कुल सामान वामान एडिकल प्रेडिकल कान का बोला हुई कुल का बाबू आने। बूढ़े से कहेन हमहू ले चलो, जात यही जेठानी का लइके। कहीं कि हमें बड़े बड़े कामे जाए का, फला जगही रुकब, फला जगही रुकब, इनके घरे रुकब, उनके घरे रुकब। जवान बिटिया कहाँ साथे साथे घुमावत ही। तो भैया अब का करी, जब बिटिया जवान हो जाए तो का साथे लइके घूमबे ना करे, छोटी रहे तो घूमे, बड़ी रहे तो ना घूमे। बड़िए रहे तबे तो साथे घूमे के चाही, उल्टा बोलत ही। हाँ, अब वो मने क्या समझावा उनके लोग का। तो हम कहना चल रे बिटिया, पहले एकरे पापा से कहन तब कहीं जाओ दोनों जनी चली जाओ, तो जब हमार मर्दा परमिशन दिया था तो कौन दिया? बिटिया ले आन भैया, जाए थे सामान लेवाए लाई। अरे हे ललका भौजी, हम तो बाऊ कुछ सुने ना हो। का सुने भैया? अरे ऐसा काकी गई हैं, हाँ? और का बोले बड़की भौजी से बतुआत कि लिख दिहन तोरे नाव पतोहिया निश्चिंत भयन, माई क छुअल धिया खाए, घर का पाप घर में रह जाए। ऐसे कुल कह के गई कि हम पाप का भागीदार बनी, दई का है? अपने कमाई राज करा, हमरे नाई। हम तो ऐसे सुनेन, हम कहन बाप रे, लिख दिही बैनामा। अरे अब दादा रे बापा, अब हम का करी दादा, हम अपन बिटियन जवान जवान कहाँ लइके जाब? चवन्नी हमार मरद नाई कमात है, खेती पाती संभारत रहे, ओमा काव निकरत है भैया, तुही बताई दियो। अच्छा चाचा, तुही बताओ, खेती बारी में काव निकरत है? थूक चाटे कहूँ पियास बुझत है, खेतवा मा एतना नाई निकरत है कि ऐसे रह पाई हमरे लोग। अब बपई दादाई मने हमार हिस्सा का करवन है दई दी। अरे जाओ अब ललका भौजी, समझो घरे। हम तो ऐसे सुनेन है, लेकिन हमार नाव ना लगावे बीच में भौजी। हम गाँव घरे के मनई होई, फंसायो ना कुल मा। सुनेन तो तुहें बताए दिहन। अरे भैया, नाई दादा, इतना नेकी काम किया हो, कोनो तू पाप थोड़ो ना किया हो, नीक किया हो, मैं बताई दिया दादा। तो हमरे साथे नेकी करे, हम का करे, कहा जा? चल रे बेटी, चल, चल, चल घरे चल, छोड़ बाजार वाजार आज। आओ अम्मा, ई सब घर के पिछवारे कहीं आवा, घर के पिछवारे कहीं शॉर्टकट में आओ झट से। हाँ, हाँ बहिनी, आई गन। अरे हे अम्मा, जौन कुछ केहू बहुत नीक नाई केहू दादा। अरे अब हम अपन जवान जवान बिटियावा कहाँ लइके जाई रे बपई? 2-3 बीघवा खेतवा रहा रे दादा, 2-3 बीघवा तू उठा जिज्जी क लिख दिहू रे दादा। 6 बीघा के मालिक बन गई रे बपई। सोचे रहन बेच बिकिन कहूँ जाके बसी जाबे दमादे के साथे। समधी समधिन खुश रहिहैं, चलो धन मिला। रे हमारे दादा, करमो मगिया लाग रे बपई। अरे अम्मा, बहुत नीक नाई किहू हमरे सथवा। हमार जवान जवान बिटिया कहाँ जाए अम्मा? अरे मम्मी, ना रोई, ना रो, तुहू बहुत हो, आन धन कत्ती रोत हो, कुछ ना रो गाओ, जौन होए के रहा होइगा। हाँ, आपन दिमाग खराब ना करो मम्मी। अरे बहिनी, हम का करी बहिनी, बहुत कुछ सोचे रहेन, ऐसा करब रे बहिनी। तोरे बापा के नौकरी चाकरी नाई रहा, चार पैसा कामत नाई रहा बहिनी। तब का करे झूठो रोत हो? आज पापा का भागे होत पाए होत कहूँ कुछ, तब मारे धन के बरसत, तब इनके धन के मूतत ना। बाप रे बाप, करे नतिनिया, एतना तो चुप्पी नहीं रे। हम तो करेजा काढ़ी के तो कम हाथ रहन। देख ले अम्मा, देख ले, ऐसे होत है, पराई धन हुआ ना, केतना हित रही है। ऐसन है, हम बाऊ अपने खूने पसीने के जारल धन हर बार नाई होए दिया। तोहरे पूत होत तो तुहू दे दी, हम कोनो गलत नाई किहन है। औ केहू भतार काटो का हम धरता ना है कि उठा के अपन कुल दे दी। भाग रे पतोहिया, हट तो, जाई एक कवर खाई। जाओ अम्मा ना, एक थरिया में हियाँ चोखा होता, तार तू अभी का धई दिया बाटी। खनवा हम डरिया फिट है, खाली खाए खा जाओ, खा लियो। मने जान परत हम बहुत गलत काम कर दिहन। जवान जवान मरद है, कह दो कमा चार पैसा, हो जाए तोहरे। आज अब कमाती ऐस करती, और बिटिया खाली रहत तब पूछती ना। अब ना मरदा कहूँ कमा धमात है तब रोना रोती हमसे। अरे हमार बहिनी, हमरे करमो में से अगिया लगल है रे दादा, अभी बूढ़ा के नाव कुल रहा, हम तुनका लाग रहन। हम कहन बिटिया के देब, बिटिया के देब, सोच रहन बूढ़ा हमार हिस्सा दे दिए, तो हम अपने बिटिया के नाम अपने जीते लिख दिया। बूढ़ा कवन भरोसा मन बदल जात उनका। आज जो तो बहिनी तोर बप्पा कमाता है, धमाता है और प्रॉपर्टी बनाए होता है, तो हम इनके धन अब जौन तक कहते सही ना मूती जात, नहीं है मूती जात। हाँ, चलो मम्मी, मूते मूते ना करो। चलो, जैसन जे करी, तैसन ते भरी, चुपाई मारे रहो। जहली काजी जियत रही, तोहली कन के नाती का हम पूछत रहन। अब आजी जहिया मरी जइहैं, मरी गई वैसे आज वह हमरे लिए। अब तो उनके नाती को हम मुँह उठा के देखब नहीं। लाओ दादा, गोहूँ फटक पछुआर ली जाई, छत पर नाई दी धोई के। हाँ, घर के बपंसी मिला है तो कुल संभारे है। भले दादा बची गए, कुल अपने घर मा रहि गए। हाँ, कहूँ हम बानी के लाई थोरो ना जाब, आखिर हमहूँ छोड़ छाड़ एक दिन मरी जाब। बाकी ली जान लो कि आने खकमा तो ना आइगा, अपने घर मा तो रहि गए। हमरे अम्मा जौन की तौन नीक की। अम्मा, अंगुरी में कान का काट ले, देहिया पर परात पूरा अम्मा, शरीरिया नीला हुआ था। अरे बाप रे बाप, ये हमार बच्चा। अरे, ई तुहा का होई के दौरिया, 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 दौरिया। कैसे काट लीस रे बाबू रे लाला। हाँ। अरे दादा, ये हमरा लइका बा के। अरे हमार बच्चा तारा क्या क्या कुल का रे बापा, ई गलवा वाला करी खात रे दादा, ई रे दादा, पिरात रे बाबू। अम्मा, अम्मा, अम्मा। अरे, अरे, हमारे जिनको, अरे, हमारी मैया रे दादा, पुतहु कमरे का होई गे रे दादा। अरे, पतोहिया, ई का भई रे पतोहिया, नतिया का होई गे रे पतोहिया? अरे, अरे, हमरे करेजवा टुकड़वा हमारे नतिया, अरे, केकर नजरिया लाग गए हमरे नतिया करिया। अरे हमार अम्मा लइका चला अस्पताल, हमारे बापा रे दादा। अरे दादा, जिनको बापा कहाँ हो, दौड़ो रे दादा। अरे हमार बच्चा, एक ठैया बैठ के झिनकुआ का मार बहुत रोवत। अरे, अरे हमारा नतिया, कलिनिया हमरे नतिया का काउ कई दे। ए अम्मा, अब का होई अम्मा? केकर नजरिया लागे रे अम्मा। नतिया कहाँ पाइब रे? अरे पतोहिया, बचा खुचा जवानी बचाए कि नाहीं रे? अरे अम्मा, फिर से ट्राई करब। हे झिनकू बप्पा, दूसर लगा लगाओ। अरे यार, कुछ करइ क परे, हमार तो गटइया बैठ गा। अरे जौन होनी रहा होइ गा जीजी, का करबू, जिउना छोट करो। अरे झिनकुआ, अरे लाला, अरे झिनकुआ, अरे दादा, अइस का, केहू के धन का लालिच वालिच नाहीं करे के चाही, जौन अपने रहा है वही में गुजर बसर करो रे दादा। अरे पतोहिया, जिउना छोट करू रे, दुधवा है तो दुधारिया अइबे करी। हमरे यस काम हाथ जोरी थे केहू ना करत जायो। जवन है वही मा संतोष मारे रे दादा, बिहान अगले कहानी मुलाकात होई रे बपाई। अरे ना सब बताए जाई कहानी रहा, ना रोवे लागे सब है। अब अगले कहानी में बिहान मुलाकात होई। यही से कहा है केहू धन का लालिच नाहीं करे के चाही। और जैसन हम करे वैसा हमरे अस कतई ना किहो। आँख फूटे पीर जा, केहू धन देख के ना ललचाए खा। अपने भरोसा रखो। यह वीडियो के माध्यम से अच्छा सीख भी रही है लास्ट में, और इनका वीडियो लास्ट तक जरूर देखा करो। लास्ट में बहुत बढ़िया मजेदार रहल करत है कहानियाँ। अब बिहान नए कहानी के साथ मुलाकात होई। अरे हमार झिनकुआ। अरे अम्मा, अब छोड़ो आंसू आंसू, हैं, बिहान दूसर रोल करे खाए। झिनकुआ झिनकुआ फिल्म रहा बराए के, चलो घरे खाना खाई, भूख लाग है।